हे भगवान, हम वह क्षण का भूल नाय सकित, जौने क्षण हमार बीपी पल्स चेक कीन गए। कितना प्रसन्न रहेन हम, कितना खुश रहेन। ऑक्सीजन के ताईं ऐसे हमार हाथ पकड़ के ऑक्सीमीटर लगाए दीसी। ऐसे समझ जा, देहिया हमार सिहर के रह गए। हम अपना के कितना खुश नसीब समझत रहेन, का बताई आप सबसे। आप सब सोचियो ना सकते कि ऊ क्षण हमरे लिए कितना महत्वपूर्ण होइगा रहा। एकदम तन बदन हमार खिल गा रहा। पहली बार जीवन मा ऐसी खुशी प्राप्त भय रही। अरे, हमरे जगह अगर आप सब होते ना, आप सब खुश होते। इतनी सुंदर, लंबी, चौड़ी, पढ़ी लिखी एक नर्स, देख ला, गुलाब जैसन खिली, जेका ऐसी चेकिंग करे तो ऊ खुश न होए? दादा, कुछ बीमारी होत त निकरियो के आवत, हम तो झूठा ही गा रहेन। जैसे सुने कि अस्पताल के शोभा बन गया है यह नर्स के आए से, हम झूठा ही चला आए देखावे। का बताई, आज सुखवो का बतउबे, वह आवे नैन सुख लइ जाए। ये तो बनवारी भैया हैं, कोई बीमार है या हमरन जैसे यऊ चले आए हैं हमरन फिराक मा। ये वैसे हर जगह हमसे पहिले यह सब मामले में बाजी मारे रहत, हम पिछरिन जाई थी। अब का बताई, हमार इनका चरित्र एक्कै जस है। का हो बनवारी भैया, केस मन मा लड्डू फूटत है? हम तो जानेन कोई हार्ट बीमार है, घूम परेन हेरी का सड़क पर की जात रहन। अहिया देखत है तू अस्पताल के आगे खड़े हंसत है। अरे ना ना भाई, हंसत ना है ही, तबीयत थोड़ा खराब चलत रही। हम सोचे बीपी ऊपी हाई लो होइगा है, जाई चेकिंग कराए आई। वह चेक करावे ग रहे और गए तो बड़े अच्छे से चेक होइगा। वह खुश भए कि कौनो न हाई है न लो है, बैलेंस में चलत है। अच्छा, अच्छा, हम समझ गएन कवन मेर तोहार बीपी हाई लो भा रहा हुए। तू काल एक खबर सुने रहा, गौना में सब यह कहत रहे कि अस्पतलिया में एक बड़ी सुंदर नर्स आया है, वही चक्कर में तोहार बीपी हाई लो भा हुए। भौजी से बहाना के बीमारी के कई के आए होबे, हम सब जानी थी। एक बात ही सुखवा, तै हमार हर बतिया ऐसे जान कैसे जात है? हम यह ना समझ पावत ही, का दिक्कत यह है, जवन हमार हर मामला लीक होइ जात है, हैं? और तुहू भाई हमें लागत है वही ताड़ में आया है जौने में हम आए ही। जाओ तुहू नैन सुख लूट आओ। वैसे बतिया सही आए सबके, कस इलाज करत यह है, तनी बतावा, देखाए आया कि देखावे जात हा? अरे सूखे भाई, पूछा ना, आज तक जिंदगी मा हमार अस बीपी केउ नाई नापे रहा। बीपी नापत रही, फिर एक तरफ ऑक्सीमीटर लगाए रही, एक तरफ पल्स नापत रही। हमसे कहिस कि थोड़ा तेज तेज सांस ल्या, लंबी गहरी सांस ल्या। अब का बताई, कैसे उ सांस हम लेहन, ओका देखते हमार ससिया जोर होइ गए रही। हम समझ सकी थी आपका परेशानी, सब समझ सकी थी। तो और कुछ पूछी ही? कहिस लंबी लंबी सांस ल्या, जो हम लंबी लंबी सांस लिए लागेन, तो कहीं कि कैसा महसूस कर रहे हैं आप? तो हम बताई सुखे भाई, हमें तो कुछ और ना महसूस भा, हमें सिर्फ ई महसूस भा कि परफ्यूम बड़ा सुंदर लगाए रही। आप सबसे हम पहिले न कहेन ना कि बनवारी भैया हमरे यह सब मामले में बहुत आगे हैं। तो वह भा, ये हुआ अपन बीपी नपावत कि लंबी सांस लेके मतलब डॉक्टर के आप अच्छा महसूस करता है कि बुरा। तो ये हुआ परफ्यूम सूंघे गा रहे। यह दशा, यह तरह के तो मरीज हैं। आप सब बतइहें कि लंबी सांस लेहे प काव महसूस होत है। भाई, जस महसूस बा तस बताएन। अब आप सब बतइहें वीडियो कैस लाग कमेंट मा।